चिंता फिकिरिया बिसारी लाई दा, एगो गेरुआ कलर वाली साड़ी लाई दा। ओ सब चिंता फिकिरिया बिसारी लाई दा, एगो गेरुआ कलर वाली साड़ी लाई दा। हो जब सावन में करे जल ढारी लाई दा, हे राजा, चारि चारि चक्का वाली गाड़ी लाई दा। अरे सावन में जल ढारी लाई दा, हे राजा, चारि चारि चक्का वाली गाड़ी लाई दा, चारि चारि चक्का वाली गाड़ी लाई दा। ओहो मालकिन, हियाँ दुआरवा बैठ के काव करती हयू? चाहे जवन करती होई, तुमसे मतलब? चला, कौनो बात नाय ना मालकिन, खाना वाना बनाए होबू, गर्मियाए गे होबू, आए होबू तिनची जुड़ाए बैठ के। अच्छा ठीक बा मालकिन, अलुइया उबाल के कचालू बनावे कहि के गए रहेन, ओकर बनाएन होबू। अउर सरबतवा घोरे कहे रहेन, घोरे हुआ त लावा दइ दिया, अउर नाहीं त घोर दिया हाली से। जय मिस्त्री के दइ दी, दादा के दइ दी, हमहू सब जने खाए पी ली, त फिर ओहि लगे जोड़ैया चालू हुए। अरे मालकिन, वो हरिया काहे मुँह घुमाइ लिहू? चला परस के दिया, जल्दी लइके जाई। हम ना जा परस के दिए हुए। अरे मालकिन, हम जानत हई बनावत बनावत तोहरे गर्मी लाग गई बाटे, गुस्सा जिन, ला परस के दइ दिया, फिर लइके जाई हम, तो ओकरे बाद आराम से बैठा। अरे तो जब बनाए नाहीं तो का परस के दइ दी? दिमाग खराब के है या झूठ है। का कहू मालकिन, बनाए नाहीं हयू? बहिर हया का, सुनाई नाहीं परा? हाँ, नाहीं बनाए है। कोहो मालकिन, एतना टेम होइ गए, अबहीं ले तू नाश्ता तक नाहीं बनायू। आ जानती हऊ कि घर बनत बा, मनई लाग हैं, तब तू ऐसे करती हयू। आखिर घर मा तोहरे अलावा के बाय खाना पीना बनावे वाला? हमहू बाप पूत कमात हई, कमाए के घर दुआर बनवावत हई। आ तोहरे से शादी बियाह करन कि कम से कम दू रोटी बनाए के दियबू हमरे सबका, त तू रोज नखड़ा किहे रहत हियो। कैसा नखड़ा? हम कह दियन हम ना बनाए दिए कुछ ना, त ना बनाए दिए। जा बनाई लिया और खाई लिया। हाँ मालकिन, शादी बियाह कइके तुहैं लाए हई दिया खाई ताए खाली, जब तू दुइ कवर खाना ना बनाए के दे पउबू। बतावा भला, अबहीं खरमिटाव तू नाय बनायू, अब खाना कै बजे बनाए के दियबू? कुछ ना बनाए के दियब, जा बाप पूत बनाए के खा। अरे बापा रे बापा, ई मेहरारू होए भैया कि सत्यानाशिन होए, जात हई दादा से कहब। जा उछिन्ने गाड़ू जा, कहा अपने दादा से, का तोहरे दादा के डेराई ना जाब, हाँ। एक बात त बा हो भैया पांड़े। जस एक्कै बेटवा बा तोहरे, ओस प्रॉपर्टी बहुत बनवाई दिया था या। का करी भैया, जनते हया 2 साल पहिले हमरे मलकिन गुजरि गई। हई भैया, हमही हई अपने बेटउआ के महतारी बाप सब। यही मारे सोचत हई भैया, जबले जिंदा हई, हथवा गोड़वा में जान बाटे, तबले कुछ मजबूत कइ दी बेटउआ का, ताकि ना रही हम तो ओका कौनो दिक्कत ही ना हुए। और सुना मिस्त्री, हियाँ वाला घर बनाए के रोडे वाला जौन हाईवे पे लेहे हई, उहो वाला काम ही लागे शुरू करे के बा। अरे भैया, काहे नाय? अब जान लिया, तोहार जितना बनावे के बा, सब बने दिया, तबे दूसरे के बनावे। हाँ भैया, सोचत हई हाईवे वाली जमीनिया पे 10-12 कमरा बनवाए के और दे दी भाड़ा पे, कम से कम कुछ पैसा तो आवे। नहीं, नहीं भैया, सही विचार बनाए है। दादा, ए दादा, ससुर नाही तो, तूसे कहे रहन जा भैया खिरमिटाव ले आवा, और तू छूछे हाथे चला आया, दादा दादा करत है। तो का लाई बाबू, अबहीं तो कुछ बनाए नाई ना। बनाए नाई ना? माने 10:30, 11 बजे टेम हुआ दिगा, का करत रहे तू मेहरारू दिना भर घरा में? अबहीं तो कुछ बनाइस नाई। हम ना जानित बाबू, जाके तू ही पूछा। बेटवा तो भैया तोहार बहुत सीधा बा, लेकिन पता लागत बा सही नाय पाया। का बताई भैया, का जानी कहाँ बैठी रही कुलच्छनिया, हमरे सबके गटई में आइके लटक गए। अच्छा चल, चल देखी तो, ज्यादा नाटक कइ दिहे हैं ये। अरे या भैया, तिनची जल्दी लौटिया, हमरे भूख ही लागी ब्याय। मिस्त्री भाई, तू चला जा अपने घरे, 3 बजे आराम से खाए पी के आया। चला ठीक बा भैया। दहिजरू पुतऊ नाही त बुढ़वा का लइके आवत है। अरे जब जवनके के ना डराना त बुढ़वा से हम डराए जाबे। आवे उछिन्नी गाड़ू। अरे पतोहिया, इतना टाइम होइ गए, खनवा काहे ना आते बनाए? ना बनाउब। ना बनउबू? काहे ना बनउबू? आखिर घर मा कौनो चीज के कमी हुए, राशन न हुए, पानी न हुए, तेल मसाला न हुए, ना और कौनो चीज के कमी हुए, तब कहा कि हम ना बनाउब। जब सब कुछ भरा के जरा बा, सब हमहू बाप बेटवा कमा के लाई लाई दियत है घर में, तब तू ना खाना बना सकती हो? हाँ, हाँ, ना बनाई के दे सकी। ए, हम बाप बेटवा बहिरे दुइ पैसा कमाए के लइके आई, ओकरे बाद घरे आई थका हारा, त दुइ कवर तू खाना ना बनाई दे पउबू? ए बुढ़ऊ, तोहन नौकर ना लागी है, ज्यादा भूख लाग हुए, जा बना खाई लिया। ए, ना बनाई के देबे। करे सारे, देखत है तोहर मेहरिया कौन मेर बात करती बे? दादा, तू ही सम्हारा वका। हम तो ओकरे बोले डेराई जाई थी। हरदम हरदम हमका मारे के तैयार होई जात है। नहीं, इतना ये मन बढ़ होई गए हैं। बतावा भला, कौनो चीज के कमी नाई ना घर मा, तब ये दू रोटी बने के नाई दे पावती हैं। देखा दुलहिन, शादी ब्याह कई के लइके आए है तुमका, कि तौने हमरा सबका दू रोटी बने के दिया, हमरा सबका खाए पिए के सुख रहा है। चुप मार के जाए के नाश्ता बनावा और ओकरे बाद खाना बनावा। खाना नाई, अब्बा एक भदेली जहर बनाई दे दिया बुढ़ऊ, खाई दोनों जने सुलन ठी जाबा। हाँ, और तोहरा दोनों जने हमका कचुआई दे है, एकदम हम एकताई गए है। अब तू दोनों जने रहा फैला हरे। अरे दादा, घर हम काव करे गए? ना देखता, ना कुछ उल्टा सीधा कइले। ये सब सनकही मेहरारू का कौनो भरोसा ना आई ना। ई का मलकिन, कहाँ जाती है यू? हम चाहे जहाँ जाए, तू से मतलब? का बताई हम भैया, ई पतोह से तो एकदम हम अघाए गवा है। बुढ़ऊ छिन्नी गाड़ू, ऐसे तू हमका बोलबा? आज तो हम 1 मिनट ना रुकब यही घर में। हाँ तो जा ना, रहिन के कवन बड़ा सुख दे दिया दी है तू हमरे सबका। जवन तू हमका धमकी दिया था यू। देखाई दी तनका उछिन्नी गाड़े, देखाई दी कई के। ए, रोज तो तै हमका देखौबे करा थी नखरा, आज कौनो नई बात ही हुआ है? हाँ, तो रुक जा दहिजरा पूते, आज तनका हम देखाइन दी। रे हे बेटउआ, तनी जाके देख तो, घर हम काव करती ब्या? फेंकै ना फेंकै दे बाबू, रोज का रोज तो ई नौटंकिया करत रहत है, एकरे पीछे केतना हम लागी। जात हई, अब रहा दूनो जने फैला हरे। अरे चली गई रे बेटउआ, जा रुआ को। मैं जाए दिया बाबू, हम ना जाब रोके फोके, हाँ। मैं काहे इतना कष्ट होत बाटे, जा दिया तो जाए दिया, वैसे दिमाग खराब कइके धरे बाटे, ओका जाए दिया खाए। अरे भैया, कहूँ रही हम कुछ कई धई ना लिया, नहीं अपने सब फंसी जाई। अब्बे राही बाटे जहर सहर खाए के मरी जाए, नहीं नदी नारम कूदी जाए, अपने सबके माथे पे कलंक लाग जाए ना। अच्छा ठीक बा, तब चला। इहे तो हम चाहत ही रहन है कि कब तू बाप बेटा हमसे झगड़ा करा, हम झगड़ा कइके भागी। ए बाबूजी, चला अब घरे चली अपने सब। अपने नैहरवा के वरिया तो जात बा, नैहरवा जाए। अरे नाही बेटवा, एकर कौनो भरोसा नाई ना। नैहरवा जाए के पहले न कहूँ कुछ कई, ना कई लिए। अगर राही बाटे कुछ कई धई लिहिस ना, तो अपने बाप बेटा दोनों जने फंसी जावा जाए। अच्छा ठीक बा बाबूजी, चला फिर देखी कहाँ जात है। तू का सोचत हऊ छिन्नी गाड़ू, तोहरे दुआरे पे हम लौट के आउब दोबारा? झांका ना जाब तोहरे दुआरे, झांका है। हम तो खुदे तुमसे सुंदर लभर रखे है, तब तुहे देखे आउब करे ठाऊ। हमार लभर तो खुदे हीरो यस बाटे, तैसे लाख गुना सुंदर बा। हाँ, दहिजरा पुताऊ, पढ़ियाऊ। अरे बाप रे बाप, दखिनहा भौजी आवती हैं। जात हई बहिनी, अब्बा इनके सामने खूब कई रोउब, तब्बे न पूछिहैं कि बहिनी काहे के रोवती है यू। हम कह देबे कि हमार बुढ़वा, हमार मनसेधुआ हमका बहुत मारे हैं, मार के भगाए देहे हैं, तबे न उछिन्नी गाड़े बदनाम होइहैं। अरे का भवा हो चंपा बहिनी, काहे के रोवती है यू? का कही भौजी, हमार ससुरवा, हमार मनसेधुआ बहुत मारा थे हमका। तोहार ससुर जी और तोहार आदमी तूका मारा थे, लेकिन काहे के बहिनी? ऐसे बिना मतलब के भौजी, रोज रोज एक न एक बहाना कई के मारा थे वनन। का रे बेटउआ, देखत है, तोर मेहररुआ, यह मेहररुआ से शिकायत करती बा अपने सब कर। सही कहत हा बाबूजी, अपने सब कबो एकर छुए तक ना है, तवन कहत बा हमका दोनों जने मिलके मारा थे। जाए दे बेटवा, इन झूठ केतना बोले, जब ना अपने सब मारी तो डराए वाली कवन बात बे। जानू भौजी, मारे यहाँ एकदम मत्ती कई दे यहाँ बपवे पुतवे। एकदम जीव मुहाल कई दे यहाँ हमारे। मन कहत बा भौजी, जहर मार खाए के मरी जाई। ओ ही रे मोरी मैया, ई कुल काव कहत है बहिनी? जहर माहुर खाए से समस्या के समाधान होई जाए तोहरे? तो का करी भौजी, हमरे तो कुछ समझाइन में ना आवत बा। चुप रहा बहिनी, रोवा ना। जाए के ई कुल बतिया अपने मम्मी और पापा से कहा, जरूर कुछ ना कुछ उपाय लगइहैं। ठीक बा भौजी, चलत हई। राम राम भौजी। जिया नीके रहा नंदोई। ई बतावा नंदोई, काहे तोहरे सब जने अपने मेहररुआ के मारा थे बाप पूत मिलके? अरे का कही भौजी तुहसे, जब कहा हमरे सब हाथ तक लगाए होई वका। बहुत नौटंकीबाज मेहरारू बा भौजी। इतना नखड़ा करत है, इतना नखड़ा करत है कि हम का बताई। अच्छा, त मने मारे नाहीं है, झूठे कहती हैं? एकदम सरासर झूठ कहत है भौजी, वका इसे छुए तक ना है हमरे सब, मारे के तो बतिये छोड़ दिया। अरे दुलहिन, का बताई, इतनी छछंदी मेहरारू हम दुनिया में कहूँ देखे नाहीं रहन है। जब से आए बाटे राम ने हमरे दुनो जने जीना हराम कइ देहे बा। सोचे रहन बेटउआ के बियहवा कइ दी, पतोहिया आई जाए, दुइ कवर बनाए के खवाए, तवन जब से आए के बा तब से जवन खात रहन उहउ नाहीं खाए के रोजी हुअत बिया। कहो नंदोई जी, वो झूठे इतना रोवत जाती हैं। देखा भौजी, बात ये तनी बा कि हमरे घर बनत बा और मिस्त्री लाग हैं, तो दादा कहिन कि जा भैया कुछ नाश्ता पानी ले आवा और लाके दे दी मिस्त्री खाए लिए, तो वही लाके जोड़ैया हुए। हम 10, 10:30 बजे घरे पहुँचेन भौजी, कहन मलकिन लावा बनाए हुआ, लावा ले जाई दी, खरमिटा उरमिटा कइ लिए दादा वादा। बस यही इतनी की ताय हम ना बनाए है, हम ना बनाए के देबे, काहे के हम बनाई, मार उतापात मचाए दिहिन। ओकरे बाद उठाइन झोरा, तन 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 भागी आइन। अब बतावा भौजी, एमा हमार कौनो गलती बा? घर मा हई तो खाना पीना तो बनवाइन के परे ना। हाँ भैया, काहे ना बनावे के परे? अच्छा ठीक बा भौजी, हम जात हई। हाँ, जा नंदोई जी। अरे माई! ओही रे मोरी मैया, ई तो जैसे हमार बिटियावा हुआ है। और या का भा बहिनी, ई अचानक ऐसे काहे का भागिया? का भा बहिनी, का भा, काहे के रोवत है तै? का बताई माई? अरे बहिनी, रोवाओ ना, बताओ का भा, ऐसे तै काहे रोवत रोवत भाग के आवत है? माई रे, हे माई, हमार ससुरवा, हमार मनसेधुआ दुनो हमका मार के भगाए दीन। मार के भगाए दीन? काहे के मार के भगाए दीन? का जानी के दुख ताई मारे नी माई। रोज रोज एक न एक बहाना लेके हमका मारा करत है। बड़ी अत्याचार हमरे ऊपर करत है दुनो मिला माई। अब हम ओकरे घरे ना जाबे। आही रे मोरी मैया। हाँ माई, बपवा और बेटउआ दुनो मिला मिल के हमका मारेनी। आही रे मोरी माई, सोना जैसन हमार बिटिया, हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाइन दहिजरा पुतऊ। हम ना जाबे माई ओही घर मा, और ना हम हुआँ अब रहबे। प्रणाम सासू जी। खुश रहा दामाद जी। प्रणाम समधी साहब। प्रणाम, प्रणाम। कहो समधी जी, ई बतावा, काहे तोहरे बाप बेटवा दुनो जने मिलके हमरे बिटिया के मार के भगाई दिहा घर से? ए समधिन जी, अब्बे हम बताउब तो तोहरे विश्वास ही ना होए। अपने दमदा से पूछ लिया, अपने बिटियावा से पूछ लिया, काहे ताई उ भाग के आई ही। त कहो ए दामाद जी, काहे तू हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाया? ए सासू जी, अगर हम तोहरे बिटिया के ऊपर हाथ उठाए होई, त अब्बे हमार हाथ कट के गिरी जाए, हमार हाथ ना काम करे। का रे बिटियावा, दामाद जी त ऐसे कहत हैं, लागत नाई ना तहिका मारे होइहैं। कोढ़िया दहिजरा पूत उछिन्नी गाड़ा, एकरे कहे में ना शरम लागत बाटे। नाई मारे उछिन्नी गाड़ू, नाई मारे हमका, मारे नाई दहिजरा पुतऊ। का रे हे पतोहिया, काहे झूठ बोलत है? आखिर वही हमहू खड़ा रहन है, हम त नाई देखेन हमार बेटउआ तहिका मारिस ही, अ न हमहिन तोरे ऊपर हाथ उठायन। हाँ सासू जी, जहिया से हमरे साथे बियाह कराए दिहु अपने बिटिया का, तहिया से ई नौटंकी फैलाए बाटे। हमरे बात के विश्वास हुआ, तो यही हमार दादा खड़ा है, पूछ लिया तोहर बिटिया काव काव करत है। का भा मलकिन? राम राम ससुर जी। खुश रहा दामाद जी। जय राम समधी जी। जय राम भैया, जय राम। कहो हे मलकिन, ई सब का होत बा हियाँ? दिन भर तो तू उड़ा रहा था, तू का कौनो चिंता फिकिर बा कि घर मा का होत बा, का नाई? इहे समधी आए हैं, इहे तहार दमदा आए बा, पूछ लिया नहीं सबसे का भवा, का नाई भवा। तो कहो समधी जी, सब का मैटर बा? अरे समधी जी, इहे हमार बेटउआ बाटे, इहे तोहार बिटियावा बा, ये नहीं दुनो जने से पूछते नाई का भवा, का नाई। तू ही बतावा दामाद जी, का भवा? देखा बाबूजी, बात कुछ नाई ना, बात यह तनी बा कि जब से तोहार बिटिया बियाह कइके हमरे घरे गई बा, तब से मारे बा हमरे सबके जीव का नरक कई दिहे बा। तोहार बिटिया रोज हमरे घरे नखड़ा किहे रहत है, एकदम मारे बा दिमाग खराब कइके धई दिहे बा। ऐसे करिहैं त कवन मेर इनका राखब हमरे सब? अरे तोरे साथे हमार रहे को ना रे दहिजरा पुतवा, तोरे दुआरी हम थूकई ना जाबे। किरहवा कोढ़ियवा दहिजरा पूते उछिन्नी गाड़े, तोरे घरे हम जाबे ना करब। ए हे चंपा, यही से बोला जात है अपने पति से, मारब दू थपरा बहरिया जाए परबू। मने तमीज नाई ना, सहूर नाई ना, कि कैसे कैसे बात करे के चाही। देख लिया समधी जी, देखा तो आपके बिटिया कैसे बोलत बिया। हमार बाबू का देखिहैं, पहले तू अपने बेटउआ का देखा। ए नानी, तू चुप रहबो कि दी एक आध ठो खींच के? देखा था वो भौजी, अपने गलती किया है, तब के आए अपनो साहूकारो बनती है। हम काव कही हो दंदोई जी, अब तोहरे सबके घर का हुआ, तोहरे सब समझा, वही समझावा। तो का रे दखिनाही, अच्छा ई बताओ, जब तैं कहत है कि हमरे घर का मैटर हुए, तो केथुक ताई तैं आए है हमरे घर, हमरे घर का मैटरवा सुने? अरे जिज्जी, एतना जोर जोर हल्ला होत बा तोहरे घरा, उहे सुन के हमहू चली आयन। अच्छा, सुने आए हयू कि सुन के चुस्की और मजा लिया आए हयू? भतार काटिन नाही तो आवत हिन हमरे घरे बड़की सहानुभूति देखावे। कल्लम जैसे आए हो वैसे निकल लिया हियाँ से। हाँ, हमरे घर का मैटर हुए तो हम सुलझाई लेबै। हाँ, हाँ, जात है जिज्जी, का एतना नर्रात है? ए, नाही तो अब झाँका ना आउब तोहरे दुआरी। हाँ, हाँ, जा, ना आयो हमरे दुआरी झाँके। भतार काटिन नाही तो। किंचित कुछ होए ना, चली अइहैं मजा लिहे। अपने अपने घर का ना देखिहैं दहिजरा पूते भतार काटिन, दूसरे घर का पहिले दौड़ी अइहैं देखै। जात है जिज्जी, लेकिन देखी तू ना कही हो तू हमरे दुआरी, फिर तैं आई गए। अरे जा ना तैं हियाँ से। अच्छा हे दामाद जी, चला तू पहिले भीतरी चला बताई। नाही सासू जी, हियाँ हम मेहमानी करावे ना आए है कि चलो भीतरी बैठब। कहो गवैया, नाश्ता पानी न करबा? देखा समधिन जी, नाश्ता पानी करे टाइम नाई ना। हुआँ हम मिस्त्री लगवाए है, घर बनत बा हमार। अपने बिटिया से कह दिया चला, अब जब घरे ही नाश्ता पानी करब। नहीं माई, हम ना जाबै। ई रे बहिनी, देखा तोहरे पीछे पीछे दोनों जने चला आए। जब हम कह दिहन माई हम ना जाबै तो ना जाबै। अगर दोबारा हमका जाए ताई कही ना तब यही इनके मुँह फोड़ देबै। हाँ। लियो समधिन जी, कैसे जबान चलती बा आपके बिटिया का? अब जाए दिया समधी जी, अबहीं लड़िका हई, नादान हई। एक काम करा, आप सब जने जा, हम एका बिटिया का अपने समझाउब बुझाउब, तब पठाई दिहा दामाद जी का इहे लिया ले जइहैं। हाँ समधी जी, आए बा त का दू रोज रहाई दिया, अच्छे से समझावा बुझावा जाए हमरे सब, जाए बढ़िया से रहे, बनाए और खवाए तोहरे सबका। चला फिर बेटवा, दो तीन दिन के बाद आया, आपन लइके जाया। प्रणाम सासू जी, प्रणाम ससुर जी। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा। प्रणाम समधी जी। प्रणाम, प्रणाम। नीक लागत बा ना मोटकऊ, आउ खपड़ी चढ़ावा। अच्छा चुप रहा, चला दोनों जने समझावा जाए। प्रणाम हो चटकीला भौजी। खुश रहा देवर जी, और कहा हाल चाल सब बढ़िया बा? हाँ भौजी, हमार हाल चाल सब बढ़िया बा। हे बाबूजी, तू आगे चल, अब हम आवत है। ए भौजी, आपन समाचार कहा, सब बढ़िया बा ना? हाँ देवर जी, हमार हाल समाचार तो बढ़िया बा। ई बतावा, ये हरिया कहाँ से आवत है? का कही हो भौजी, अपने मेहरारू से हम एकदम परेशान होइ गई। काहे देवर जी, का भवा? भवा का भौजी, आज फिर हमार मेहररुआ हमसे झगड़ा कई लिहिस। और जानत है हो भौजी, अपने लड़ाई कई के अपने नैहरे रिसियाई के भागी गए, वहीं से आवत है। कहो देवर जी, तोहार मेहररुआ ऐसे काहे रोज रोज किचकिच करत है? अब का जाने काहे करत है भौजी, यह तो हमरे नाई समझे में आवत। बुरा न माने देवर जी, लेकिन जानत है, हमका तो लागत है कि तोहार मेहररुआ तुमका पसंद ही नाई करत। हाँ, और नैहरवा में लभर वभर रखे हुए, तब ऐसे करत है। ओहो भौजी, ई बतावा, जब वो अपने नैहरवा में लभर रखे रही, तो ओका हमसे बियाहवा करे जरूरत है कवन रही ही? का करबा हो देवर जी, आजकल जमानवा वैसे आई गवा बा। अच्छा ठीक बा भौजी, अब हम चलत हई। ठीक बा, जा देवर जी। घर में केहू बाय नाय, बाबूजी चला गए खेते, और हमार माई चली गई बा घास काटे। चली बहिनी, अपने लभरवा के लगे फोन कैली और जाई मिल आई वसे। हाँ, कहाँ हया? अच्छा, कहत हई ना कि हम आवत हई मिले। चला फिर ठीक बा, वहीं रहा, हम आवत हई। कहा हमार सोना, और सब हाल चाल ठीक बा ना? हाँ, हमार हाल चाल तो बढ़िया बाटे, आपन बतावा। हमरो सब ठीक है बाय। अच्छा ई बतावा डार्लिंग, तोहार दुल्हवा तुहका मानत है कि नाय? अरे ऊ कोढ़ियवा दहिजरा पुतवा तो मनबे करत है हमका, हम ही नाय वका मानी। ठीक करत हूँ डार्लिंग, ठीक करत हूँ, नाय मान तू। बतावा, हमरे लभर का बियाह कइके लइके चला गए सारा ऊ। सुना ना, अब ऐसे कहे से काम ना चले, जाना। जैसे जैसे तू कहा वैसे वैसे हम करेन। अब हम जैसे जैसे कहा वैसे वैसे तुहैं करे के पड़ी। तब बोला ना हमार सोना मोना, काव करे के बा हमका? कहत हई ना कि अब हम ओकरे उछिन्नी गाड़े घरे ना जाबे, तुहिन से शादी बियाह करबे और तोहरे साथे रहबे। बतावा, करबा कि नाय? अरे हमार सोना, तू जहिया कहा वहिया हम तुमसे बियाह करे ताई तैयार हई। हाँ तो ठीक बा, 2 दिन के बाद भाग चला जाए, इसे फरार हो जावा जाए। और वही शादी ब्याह कइके और घर बसाए लिया जाए। हाँ तो ठीक बा ना, जैसे तू चाहत हो वैसे होई। अच्छा ठीक बा, अब हम चली। अरे बैठा ना, मार भागी है तुरंत। अबहीं तुरंत आयु, तुरंत जाए कहत है। कुछ देर बैठा, बोला बतलावा जाए। अरे नाही, बतिया समझा करा, घरा केहू रहा नाय, त मौका देख के हम भाग आयन है। अब्बे माई हमार आई जइहें, बाबू आई जइहें, अब पूछे लगिहें हमसे कहाँ गई रहू, त का जवाब दियबै? ये मिलना भी कोई मिलना है कि आए और चल दिए, हो ये मिलना भी कोई मिलना है कि आए और चल दिए। नाही, हमका जाए दिया, नाही दोबारा आवे ना पउबै। अबहीं जाए दिया, फिर आउब तुमसे मिले। अच्छा तो ठीक बा, फिर जा। एक्का मिनट यह बिटिया का गोड़ घर में नाय टिकत। यह करे ताय भाग के अउबै किहिस अपने ससुररिया से कि चली घरे घरे घूमी। बतावा बहिनी, तिनची हम घास काटे का चली गई, इतनी देर में ये निकल गई उड़ाई। का कही बहिनी, एकदम यही बिटिया से हम अघाई जात हई। का भा माई, का भा? करे कहाँ गई रहे तैं, हैं? और कहाँ जाब माई? छोटकी भौजी के लगा त गए रहन, कहन जाई तिनची बोल बतिलाए आई। अबहीं त हम घसिया लइके आवत रहन त नाय देखेन छोटकी भौजी खिया। अच्छा माई, ई बतावा, छोटकी भौजी के देखी हू दुआरवा? नाही, वका त नाय देखेन है। त हे माई, हमहू आ छोटकी भौजी भितरिया में बैठी रहन, त कहाँ से तू देखबू? त यह अब घरे घरे घर दुआरिया देबू तू, और कुछ ना समझ में आवत बा। हाँ, त और का करी माई? अच्छा, हियाँ आ, हियाँ आओ, बैठ त बताई तहिका। कहत हई बिटिया, तोहार शादी बियाह कई दे हई, अब तू जाए के आपन घर दुआर ना संभारबू त के संभारे? अपने घरे जा बिटिया, अपनी घर गिरस्ती पे ध्यान लगावा। नैहरे में रह के केतना दिन तोहार गुजारा होए? देख माई, हम एक दाईं कहि दिहन त कहि दिहन, हम ओकरे घरे ना जाब त ना जाब। त का रे बहिनी, ई बताओ, तैं अपने मन के करबी? महतारी बाप के बाती कौनो वैल्यू नाई ना। हम कुछ नाई जानित माई, हम सीधी सी बात बा, ओकरे उछिन्नी गाड़े दहिजरा पूते खिया त हम बिल्कुल जाब न टीर रहवा खिया। वो हमका बिल्कुल पसंद ही नाई ना। हैया कटाऊ न कौनो फैशन बाटे, न कौनो शौक बाटे, बस वह रुपया कमाई लिए, रुपया कमाई लिए बस, बाकी कुछ नाई ना। का रे बहिनी, आजकल के जमाना में इतना बढ़िया लड़का दिया बाती हेरे ना मिलते, ना कौनो नशा पाती बा बेचारे के अंदर, और ना कौनो नाजायज खर्चा बा। जवन कमात है बाप बेटवा लाई के तुहिन का दियत है, घर दुआर बनवावत है, जगह जमींदारी तोहरी ताई खरीदत है, और का चाही? जगह जमींदारी जाए भाड़ में, हैं? जब जेकरे साथे रहे बा उहे ना पसंद बा त हमें जगह जमींदारी ना चाही। एकरा माने त हमार बात ही ना मनबी, अपने मन के करबी। वही जुल्फाहे दहिजरा पूते के चक्कर में फिर ते पड़ी गए का? भतार काटो नाही त बियाहे पहिले न हमार नाक कटाव उतारू भई रह्यो। कौनो खान 10 लाख रुपया कर्जा लइके तोहार बियाह कराएन, त बियाहे के बाद उहे ड्रामा चालू कई देहे हयू। आखिर हमारे सबका जिए देबे है कि नाहीं जिए देबे है? नकिया कटाए लेबे है हमारे सब। हे माई, कान खोल के सुन लिया, ओकरे भुजंठवा दहिजरा पूते के घरे त हम बिल्कुल ना जाबे। जब हमका पसंद ना ना त हम ओकरे साथे रहब ना। जेकरे साथे हम रहे चाहत ही वही साथे रहब, चाहे तोरे सबका नाक कटाए और चाहे रहे, वसे हमसे मतलब नाई ना। तब तक केतना कहन है कि वसे हमार बियाह ना करावा, हम रहब ना ओकरे साथे, लेकिन नहीं, जबरदस्ती बियाह करावती रही। करे वकरे उछिन्नी गाड़े के का बा जवन तै लभानी है, ना वकरे रहक ठेकान, ना खाक ठेकान, खाली उहे फैशन बा वकरे। चाहे जवन हुए माई, उहे हमें पसंद बा, वही साथे हम रहब। जाब हम वही साथे, चाहे तोहरे सब खुश रहा, चाहे रहा नाराज। अरे बहिनी, काहे हमरे सबका नकिया कटाए लेबे हयू? ऐसे करम ना करा बहिनी कि तोहार बाप समाज में केहू का आगे गटई उठाए के चली ना पावे। तू का पैदा के हई बिटिया, पाल पोस के बड़ा के हई, कम से कम हमरे सबके इज्जतिया ख्याल रखा। जब तोहरे सब हमरे बारे में ना सोचत हत, का करे हम तोहरे सबके बारे में सोची? हाँ, तब तो जैसे कहन वैसे हमार बियाह ना करायू, ले जा ओकरे टिरहवा उछिन्नी गाड़े भुजंठवा साथे कई दिहू। अब तोहरे सबका जौन मन कही तोहरे सब करे, अब हमार जौन मन के हम अपने मन कही करे, चाहे केहू के नाक कटे और चाहे कट के बही जाए। हाँ, वैसे मतलब हमसे नहीं। कान खोल के सुन लिया माई, हम बियाह करबे तो चिंटुआ से करबे, चाहे जवन होई जाए। आही रे मोरी मैया, काहे हमरे सबका नकिया कटावे पुतारू भई हो बिटिया? कुछ ना, जब तोहरे सब अपने मन का किहे है, तो हमहू बाबा अपने मन के करबे, चाहे तोहरे सबका नाक कटे, चाहे कटे मुंह। जा भगवान, अगर बिटिया दिया, तो ऐस बिटिया दिया जौन महतारी बाप का इज्जत रखे वाली हुए। इतनी नालायक बिटिया केहू के न दिहा कि जौन महतारी बाप का नाम बुआरी दिए। बिटिया, ए बिटिया, मिले। माई हमार चली गई खेते, अब चलत हई अपने बॉयफ्रेंड फोन कइके बलवाउब, अब फरार होइ जाब। जब बहिनी लड़की लड़का राजी, त का करिहैं काजी? जात हई अपने बॉयफ्रेंड के साथे अपने जिंदगी की नई शुरुआत करबे। माई दादा जाए चूल्ही भाड़ में। लिया बहिनी, पूरी तैयारी पहिले से कइ ले रहन, कपड़ा उपड़ा भर के रेडी कइ ले रहन। अब चली दन्न से भाग ली। अब अपने गांव से काफी दूरी आइ गएन। लावा अपने बॉयफ्रेंड के लगा फोन कइके पूछी कहाँ बाटे। हेलो। हाँ डार्लिंग, कहाँ हो तुम? अरे हम यही चुरैली बगिया में खड़ी है, तू कहाँ हया? अरे हम इहे रोडवा पे गड़िया लइके खड़ा है, तोहार इंतजार करत हई, जल्दी आवा। बस वहीं रुका, 5 मिनट में हम पहुँचन। अरे डार्लिंग, आइ गयू? हाँ, देखा पूरी तैयारी साथे आए है, अपन सारा कपड़ा लत्ता सब लइके भाग गए। अब चला पहिले कहूँ भाग चली दिल्ली बम्बई, तब वही लागे शादी बियाह कइके वहीं कहूँ घर बसाइ लिया जाए। वकई चिंता ना करा डार्लिंग, रहाय खाए सब चीज का ठिकाना हम कइ लिहे हई। बस तू गाड़ी बैठा, चला हमरे साथे। चला डार्लिंग, अब चला भाग चला हाली से, नहीं केहू देख लिया तो हमरे माई दादा चिंगुली कइ देई। चटक चुनरी लइके का करबई राजा, चटक चुनरी लइके का करबई राजा, ना लाया हरवा, ना लाया झुमका, ना लाया हरवा, ना लाया झुमका। अकेले बिंदिया लइके का करबई राजा, अकेले बिंदिया लइके का करबई राजा। का बताई बहिनी, यही बरखा के मौसम में सबसे खराब काम बा गोबर उठाओ। राम धे कहत है बहिनी, कुल काम करे के मन कहत, लेकिन ई गोबर उठावे के मन एकदम नाई कहत बरखा के दिन में। धई के छिछियाए उठत है, वही में चला 1 घंटा का अच्छा। लेकिन का करी बहिनी, चार ठो चौवा चांगर राखे है, त गोबर त फेंकइन के परे। चटक चुनरी लइके का करबई राजा। और कहा हो देवर जी, का हाल चाल बा? का हाल चाल कही भौजी, सब ठीक है बा। त को हो देवर जी, मेहररुआ आई तोहार कि ना आई अबहीं? कहाँ आई भौजी, अउतिन ना आई ना। त को हो देवर जी, ऐसे काहे करत बा तोहार मेहररुआ? काहे ना आवत बा? अब का जानी भौजी काहे ना आवत बा, वैसे तो हमार बातचीत ना होती कही हो। सुना देवर जी, नैहरवा से तोहार मेहररुआ अउबउ न करे। अरे नाही भौजी, आए काहे ना, लेकिन हमरे बतिया के बहुत बुरा मानि लेहे बा, तबे ना आवती बा। अरे नाही देवर जी, का मनसेधू एक दुई बात बोल दिए, तब भाग के नैहरे चला जाए, अउबई न करे। त का करबू हो भौजी, जैसन दिमकवा बा, वैसन करत इहाँ है। का कही देवर जी, एक ठो तोहारो मेहरारू बा, एकदम मारे बात कई के धाई देहे बा। अरे का कही भौजी, थोर टेंशन बा हमरे। अगर हमरी जगह कौनो दूसर मनसेधू हुअत, त जहर माहुर खाए गबले मरि गवा हुअत। हमही एक ठो ऐसन मनसेधू हई भौजी कि जवन इतना सहि के अबहीं जिंदा हई। का करबा हो देवर जी, उहे कहा नाई ना, जैसे सहे वैसे लहे। अब सहे तो सहते हई भौजी, अब का करबे करी, केतना सही। एनहू बेचारू के बड़ी जरन बा बहिनी, सीधा साधा मनई है, तबे न मेहररुआ ऐसे करत बा। खैर छोड़ा बहिनी, लव हाली हाली गोबर भर के बहाई दी, ना फिर भगवान बरसे लगिहैं तो यहीं छिछियाई जाए। पियो पियो डार्लिंग, बनाना और मिल्क का एकदम ब्रांडेड शेक लेकर आया हूँ तुम्हारे लिए। पियो पियो। आह, आह, जिंदगी एका न कहा जात है जी। एक ठो उ दहिजरक पूत रहा उछिन्नी गाड़ा, बियाह कइके लइके गवा वही मड़ई में रखे रहा। रोज उहे बस खाली दाल भात और सब्जी रोटी इहे खवावत रहा। अरे वका रोजी होए इतना ब्रांडेड ब्रांडेड चीज कि तुमका लायक खवउबे करी। पता ना का देख के तहार माई बाबूजी ओकरे हियाँ बियाह कई देहे रहे तोहार। अरे का कहत हा, जानत है, ओकरे घरे रहत होइत ना, ऐसे लागत है कि एक दिन एक साल होई के बराबर बाय। हम तो घुट घुट के जियत रहन ओकरे हियाँ, रे मोरे बापा। अच्छा, अब आराम मा त हयू ना हमरे साथे? हाँ, अब तो तोहरे साथे आराम से हइये है, अब तो हम बहुत खुश हई, अब तो हमका अपने मन का जिंदगी मिली। ए, अबहीं का आवा, अबहीं तो ई शुरुआत आ, आगे आगे देखा का का हुअत है। अबहीं ऐश के जिंदगी देखियो कहाँ, एक से एक फाइव स्टार होटल में लइके चलब, आ एक से एक चीज तुमका खवाउब। अच्छा है, अब मॉल में शॉपिंगिया ना करउबा? अरे शॉपिंग वॉपिंग हमरी ताई बहुत बड़ी बात ही ना हुए। चला यही लागे, जितना मन कहा उतना चीज खरीदवाई दी। चला डार्लिंग, यही लागे चला, रुपया के हमरे पास कमी बा? जवन मन कहे तवन खरीदा, चला। अरे वाह, अरे बहिनी, एकरे माने हम भाग के आएन बहुत अच्छा किहन। हमार बॉयफ्रेंड बहुत अच्छा बा, हमका बहुत खुश रखे जिंदगी में। हमार माई दादा जौने मनई साथे हमार बियाह कइ दे रहे बहिनी कि हमार सारी जिंदगी झंड होइ जात, न खाए के सुख पाइत, न ओढ़े पहिरे के सुख पाइत, न घूमे फिरे के सुख पाइत। अच्छा किहन भाग गएन अपने माई दादा के खिलाफ होई के। हाँ, अब बढ़िया अपने मन के बॉयफ्रेंड ही रहे, अब बढ़िया अपने मन के जिंदगी जिए, खूब ऐशो आराम से। चलो जी। हाँ, हाँ, चलो। का रे हे बेटउआ, कहत हई ढेर दिन होइगा, जाती पतोहिया के लियाए अउती। तुमका का लागत बा दादा, उ रिसियाए के गई बा त आए? देखत नाहीं रहा अपने माई दादा से कैसे कहती रही ही, उन्हीं सबके आगे नाहीं बात मानत रही त ओकर विश्वास बाकी आए? अरे भइया, गुस्सानी रही तब ऐसे कहती रही, अब गुस्सा शांत होइगा होए, अब जा लियाए लावा अब आए। हम ना जाबे बाबू आने वाने वका। हाँ। अच्छा, अकेले ना जवइया है, तो चल, हमहू चलत हई। हाँ, तो ठीक बा, फिर चला। कहो दादा, जिद कइके तो लइके चलत है, और ना विदा करिहें, तो कितना बदनामी होए। अरे भइया, विदा कैसे ना करिहें? दूसरे के परिवार में रखी लेइहें। अगर उनका विदा ही ना करे के होत, तो का करे बियाहवा किहिन बिटियावा के, कन्यादान काहे किहिन ही? तब फिर चला। घरम तो जैसे केहू हइये ना आइना। तनी गोहराव तो बेटउआ, घरम होइहें तो बोलिहें अब्बे। हम ना गोहराउब बाबू, तू ही गोहरावा। अरे सारे, ससुरार तोहार या, गोहरौते ना? ससुर जी, ओ ससुर जी! अरे के है? हम है हम, आपके दामाद। अरे दामाद जी, आवा आवा। प्रणाम ससुर जी। खुश रहिए दामाद जी। राम राम समधी जी। राम राम समधी जी, राम राम। प्रणाम माँ जी। खुश रहा दामाद जी, नीके रहा। तो चला ना समधी जी, भीतरिया बैठा जाए। ना ना समधी जी, बैठावा उठावा ना, हमरे पतोह के विदा करा, हमरे सब लइके जाई। काव कही समधी जी, बड़ी दुख के बात ब्या, बड़ी टेंशन के बात ब्या, कहतो हमरे लाज लागत ब्या, कैसे हम कही? अरे समधी जी, काहे के शरम, जवन कुछ कहे के होए खुल के कहा। काव कही समधी साहब, लड़किया हमार भाग गए का जनी कौने के साथे। जब बिटियवा नाई न समधी जी, त केका विदा करी? त कहो समधी जी, जब इहे कुल करे के रहा, त का करे अपने बिटियवा के बियाह कइके हमरे बेटवा के जिंदगिया खराब करे लाग्या है? त का हमरे सब जानत रहन समधी साहब कि बियाहवा के बदिया हमार बिटियवा ऐसे करे? कुछ समझ मा आवा बेटवा? हाँ बाबूजी, अब हमरे समझे मा आवा कि काहे का उ एतना नौटंकी करती रही ही। यही कुल के चलते उ हमरे साथे सही से नाई रहती रही। त का करबा बेटवा? अब का करे बा बाबूजी, चला हियाँ से। चल फिर। अब है उ खुश, अब नीक लागत बाय। यही के मारा तुमसे कहत रहन है कि बिटिया के ज्यादा खोपड़ी जिन चढ़ाए के रखा। तुमका समझावत रहन कि बिटिया समझाए के रखा, समझाए के रखा, लेकिन नाही, जाए दिया, बिटिया हुए, काव करी, काव डांटी। अब लिया भोगा, कटाए दिहु ना नाक। करा खूब अपने मन का, बिटिया बेटा खूब खोपड़ी चढ़ावा और नाक कटावा हमार गांव देश भरे में। जा बिटिया, माई दादा के नाव बोर के चली गई। जवन काम कइके तू गए है कि हमरे सब केहू के आगे मूड़ी उठाए के बात नाई कह सके। हम तो कही भगवान ऐसे बिटिया दियबै न करे कि जवन माई दादा के मान सम्मान माटी में मिलाए के चली जाए। काव बताई, आज 2 दिन होइगा, हमरे जानू आए ना, और ना घर मा कुछ राशन पानी बा कि हम कुछ बनाए के खाइन ली। वह बाजारी से खरीद खरीद लाए आवत रहे, वह कुल खाती रहन। अब हमरे मारे भूख के लागी बाटे, उनका पता नाई न कहाँ है, कहाँ नाई। फोनवा ना एक्कौ दाई उठावत है, न फोनवा कई के हाल चाल पूछत है। आखिर कहाँ रह गए 2 दिन से? लावा फोन लगाए के पूछी तो। फोनवा ना उठावत है। हेलो। हाँ, कहाँ हया जी? कहाँ हई? का रे, तै हमार मालिक हो, जौन हमसे पूछत है कहाँ हई? ये ऐसे काहे कहत हा जी? तू हमार केहू ना हुआ? तै हमार के हो रे? का कहा? हम तोहार केहू ना हुई? अरे भले मंदिर में भाग के शादी करे हई, लेकिन हुई तो तोहार मेहरारू हुई। मेहरारू? तै हमार मेहरारू हो? अरे जा डैनिया, जब तैं अपने सग भतारे के नाई भए, तो हमार होबी? ऐसन काहे कहत हा जी? मंदिर में बियाह कई के लाए है हमका। बियाह कई के? अरे तोहरिन जैसे ना पचासन जनी से बियाह कई के वही कोठिया पे लाई के आ छुआरी देहे हई। तो 6 महीना टिकाई लिहन, और जनी तो 3-4 महीना बेच बाच के वहरी कई दी थी। बेच के? और का, तू जानत हऊ हमरा रुपया फालतू बा तोहरे ऊपर खर्चा करे के ना? जितना रुपया खर्चा करे है तोहरे ऊपर ना, सब वसूले के टाइम आए गा बा। हाँ, गहकी हेरत है, अब जहाँ बढ़िया मालदार गहकी मिले, तुरंत तोहरो विदाई होई जाए। हे भगवान, ई का कहत हा? हमका तू बेचबा? और का हुआँ तोहार अचार डारब हम? जैसे सब जनी के बेच दी, वैसे तुहूँ के बेचब। अरे बेचब ना तो पैसा कहाँ से आए हमरे लगे? हैं? इतना ऐशो आराम से जियब कैसे? अच्छा अब रख फोन, हम गहकी लइके आवत है तुरंत, तुरंत तहिका बेचब, नहीं तोर कौनो भरोसा ना है, ना तो भागियो सकत है। अरे बापा रे बापा रे मोरी मैया, अरे बहिनी, काव कइ लिहन हम? अपने जाति अपन जिंदगी बर्बाद कइ लिहन। अब हम काव करी बहिनी, कहाँ जाई? अरे हमका तो कौनो रास्ता भी ना सूझत बा। अपने माई दादा के फैसला खिलाफ जाए के आज हम बहुत बड़ी गलती कइ देहे हई। दिमाग हमार नाय काम करत बा। अब हमका हियां से भागे के पड़े, नाय बहुत बड़ी मुसीबत में हम फंस जाब। हे भगवान, हमका कौनो रास्ता देखावा, कौनो रास्ता देखावा हियां से निकरे के। पहले जाई आपन कपड़ा बैग कुल ले ली, ओकरे बाद कैसा मौका देख के हियां से जल्दी से जल्दी हम भागी। का बताई बहिनी, अपने माई दादा के बात नाय मान के हम बहुत बड़ी गलती कइ दे हई। ये बॉयफ्रेंड के चक्कर में बहिनी अपन ब्याह आदमी छोड़ दिहन, अपन घर द्वार छोड़ दिहन, अपने महतारी बाप का त्याग दिहन। ये हरामजादा हमरे साथे ऐसे बड़ा, इतना बड़ा धोखा करिस। अब हम कहाँ जाई बहिनी, का करी? हे भगवान, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे हट, कैसन माई और कैसन बेटी? जवन बिटिया अपने माई बाप का मान सम्मान नाय देखिस, इज्जत नाय देखिस, उ कवन बिटिया? हमसे तैसे अब कौनो रिश्ता नाय ना, चली जा हमरा दुआरे से। बाबूजी! बाबूजी! चुप, एकदम चुप। ना गोली से मार दिया, बस जान से मार दिया तहिका हम यही। हमसे गलती होइ गई माई, हमका माफ कइ दे। हे मुंगरवा देखती है, जवन जवन मुंगरा मारब ना कि तोहार पिछिया बा निकली जाए, हाँ, कि तो कल्ले में हमरे दुआरे से भाग जा। माफ कइ दे माई। जवने महतारी बाप का पगड़िया माटी में मिला के चली गई, वही महतारी बाप से आए हो माफी मांगे। अब क्या से हम तुअर महतारी, अब तक क्या से हमार बिटिया। अरे माई, हमका अपने गलती के एहसास होइगा माई, हमका माफ कइ दे, माफ कइ दे माई, माफ कइ दे। माफ कइ दी, माफ? अरे हमार बस चलत ना, तब्बे तहिका यही लागे खतम कइ दी। चल, निकर हमरे घर से, और जिंदगी मा दोबारा हमरे घरे देखाई न पड़े। जब बिटिया हमार रहिउ तब रहिउ, अब हमार बिटिया नाहीं रहि गइउ, मारी गइउ हमरे सबकी ताईं। चल भाग हमरे घर से। हे भगवान, हम कहाँ जाई? हम का करी? जा भाग यहाँ से, तोरे जैसन कुलच्छनी बिटिया के जगह नाहीं ना हमरे घर मा। चला हो मलकिन, चला अंदर। जा बहिनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करे है वैसे अब चला भोगा। हे भगवान, अब हम न घर के रहि गएन, न घाट के रहि गएन। अब कहाँ जाई भगवान, कहाँ जाई? अब हमरे कुछ नहीं समझ में आवत बा कि हम कहाँ जाई, कहाँ ना जाई। लेकिन बहिनी, हमरे अखिरिया तो पाथर पड़ गया रहा। इतना माने जाने वाला मनसेधू छोड़ के, इतना नीक घर दुआर छोड़ के हम ओकर हैया काटे के साथे भाग गएन। के दुआरवा हमरे रोवत बा? अरे बापा रे बापा, ए बेटउआ, अरे देखु तउ। अरे राम हो राम, ई डैनिया का करे हियाँ आइ बा? अरे ए बाबूजी, लावा त लठिया, भगाई एका मार के हियाँ से। ए जी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। कुलच्छिनिया, आपन मुँह करिया कइके ओकरे साथे भाग गई रहिउ, अब आए हो हमरा सबका आपन मुँह देखावे। चलिन जाए हियाँ से आपन मनहूस चेहरा लइके। अरे जी, हमसे गलती होइ गई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दिया, माफ कइ दिया हमका। माफ कइ दी? माफी दिए लायक करम करे है तू? भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। तुहार मनहूस चेहरा बिल्कुल हमरा सब देखा ही नाहीं चाहित। अरे नाही जी, गोड़वा पकड़ के तुमसे माफी मांगत हई, हमका माफ कइ दिया। बिल्कुल ना बेटवा, भगाओ मार के एका हियाँ से। हमरे घर मा एका कौनो जगह नाहीं। अरे नाही बाबूजी, हमका माफ कइ दिया। मानत हई हमसे बहुत बड़ी गलती भई बा, लेकिन हमका एक दाईं क्षमा कइ के देखा बाबूजी, हम अइसन गलती दोबारा ना करबे। तुहर कौनो गारंटी नाहीं ना कि दोबारा ऐसे ना करबी। इतनी बज्जात पतोह हम रखबे न करब अपने घर मा। आखिर कौने चीज की हमरे घरे कमी बा? इतना बड़ा घर दुआर बनवाए है, इतनी जगह जमींदारी प्रॉपर्टी लिखाई दे है, इतना खेत बारी बाटे, एक से एक लड़की मिली है। हाँ, पचासन लड़की के लाइन लाग बा हमरे बेटवा के ताईं। हरामजादा, दुनिया भर मा भंच के अब आए हैं हमरे घरे टेकान लिए। तही नहीं से छुतहरिन का अपने घर मा अब हम रहइ देबै। निकर भाग हियाँ से। हने ले, उठाव आपन झोरा झंखड़ी और भाग हियाँ से। ले पकड़ आपन झोरा मंतरा और भाग हियाँ से। हरामजादा, आई रही आपन थोबड़ा देखावे हमका। ठीक किहा बेटवा, ऐसन मेहरारू के साथे समाज मा ऐसन व्यवहार होए के चाही। जाए दिया हरामजादा का, अपने सब रहा दे अकेले दादा। टेंशन काहे ले है बेटवा? महीना भीतर तुहर बियाह कराए दियो की?